ए चंपुआ, खोल रे, का करतिया? कितनी देर लागत है? अरे वहीं बैठी रही, खोलत है। तो पहले बहरे निकल, बहरे निकल, बताई थे। का भाई तैयार वार होई के बनिया? अरे जाते अपन गुटका उटका खाए होते तो कतो चले का है भाई। कहाँ चले का? अम्मा बाबू बहुत परेशान है ना, तो वहीं चले का है। चल अच्छा, तो तैयार है, काहे ना बताए ना, पैसा वैसा के इंतजाम कर लियो। अरे अबहिन फोनवा आए रहन। अच्छा तो चल ठीक है। हाँ, जा जल्दी आया। उठा के चली जात, रुक, इंतजाम करके जल्दी आया, जा। हाँ, जा। जब कतो तैयार होई ना, ये भगवती घाटी देख के जल जात है, जहाँ अम्मा बाबू के नाम ले ली। ओ भैया जयराम, यार तोहे से काम रहा यार थोड़ा। का भा हो? यार बहुत इमरजेंसी है यार भैया। का भा भैया? यार माँ मेहररुआ नंगानिया, माँ मम्मी पापा यार दिखता है, थोड़ा पैसा चाहत रहा। अरे यार जौन आप पैसा चाहत है, पैसा कैश बहुत रखे हैं यार, गइन घरा गाड़ी निकाले। यार भैया कोनो इंतजाम कर देते हैं यार। ऑनलाइन का पेमेंट चल जाए? हाँ भैया वही कर दे, कर दे, वही पे। चला ठीक है, कितना लेबा? ज्यादा ना भैया, 1000 रुपया कर दे। 1000 बस हो जाए इतने में? लाओ मोबाइल निकाला कर दे। चला, हो गया है। चल ठीक है, स्क्रीनशॉट दिखा दे भैया। हो गया भैया, ले देख ले, ले। ले देख ले, हो गया भैया। हाँ भैया, हो गया। चला ठीक है, आराम से जाया। चला ठीक है। सुना, भौजी का आराम से लेके गया। अरे। जमाना बहुत खराब चलता है। जान भैया, हाँ, नहीं। वही बात चलती देखी तो काफी। अरे भैया, हाँ, चला जाए। ठीक है, फिर आराम से जाया, फिर जो ना, हाँ। चला ठीक है, फिर मिला जाए। धन्यवाद। ठीक भैया, राधे राधे, राधे राधे। हाँ, चली फिर। रुक, पहले तोसे बात है, बाहरो बहुत कुछ सुना पड़ता है। का बात सुनाता है? अरे, का कोनो चक्कर उक्कर तो नहीं? अरे नहीं राजा जी, तू तो का बात कर? नहीं, सुनत तो ही। नहीं, कौनो बात ना, ना इसे। नहीं, सुनत है, चल, ते का चली पहले रास्ता में देखा, अगर कोनो अगर माँ पीछे करी ना, ते का जो लटके हो। अरे चला, कौनो बात ना, चल, चला, निकल। देख ले, हाँ। हाँ, ताला मार के आ रे। हाँ, रुक जा, अभी भी ना कर, जल्दी आगे खड़ा है, आओ जल्दी। चलता ही रे, अगवा खड़ा ही आए, पानी बरसा खूब। हाँ, चला, आवत है, ताला मार दी, आवत है घर में, चला। से लागल बा। भाई, बहुत तैयार वैयार होके जाती है का? बेटा, फोन मिलाओ तो देखी कहाँ जाती है। ये फोन आया आवत है। का हो? कहाँ जाती है? अरे वो अम्मा बाबू बीमार है ना, तो वही नैहरवा जात रहे। चला ठीक है, चल, चला वही नहरो मिली। चला ठीक है बहन, मिला तही ना, देखियो नहु वहाँ कहा तही सथवा। चला ठीक है, उनको हम देख लो, बाय बाय। चला ठीक है, बाय, हैं? आवत ही। ये है भैया। भैया, की है? उनका बता रहे हैं। ये है भैया, ये है। हम उनका बता रहे हैं। हाँ, छोड़ दे, छोड़ दे भैया, छोड़, छोड़ दे। गोरिया काजर दिहलू कारिया, नजरिया में। गए भैया, अब का करी, अब गौना साइकिल टूट गए, अब गौना मुँह दिखा लायक ना रह जा। यार, मरबो भाई। ए यार, बहुत मारे यार। चलते गौना मा इकट्ठा करी, पंचायत वाले का पता नहीं। चला। बिस्कुट उस्कुट है कुछ? और यहाँ बिस्कुट मिले, और कुछ है वहाँ ना? एक चिली, एक चिली। ले, ले, एक। और ले ले। हाँ, ले ले, वो वाला। दूसरा ले जाओ। ब्रांड चेंज करके दे जाओ। तो गाड़ी लगे, हम आओ तो पैसे से दाम चलाओ। चलो, भाई, भाई, चलिए। 1 घंटा दो तीन बिस्कुट खाइए, वहीं खड़े खड़े चूना लगा दिए आप। हाँ, हाँ। भौजी कहाँ गई भैया? अरे भाग गया। चला, चला, प्रधान के लगे चली, मुखिया के लगे पहले। साइकिलिया ले लिया। साइकिलिया जब भौजी ना रहे, साइकिलिया का करबा? चला, चला, ता फैसला कराई पंचायत बटोरी जौन है। हाँ यार, सही बात रहे भैया, क्यों साथ चक्कर के चलता। तुमका बताई तो विश्वास ना होते हुए बात को। हाँ, चला। सरपंच जी, सरपंच जी, भाई, ये साथे बहुत गलत भाई, इनका न्याय दे, सरपंच जी, इनका न्याय दे, जौन है। का भा भैया? अरे, इनके मेहररुआ छोड़ के चली गई, जौन है। मेहररुआ छोड़ के चली गए? हाँ, सरपंच जी, छोड़ के चली गए। का भा, कैसे भा रास्ता में? ऐसी पता ना, आदमी आज बैठा के लेके निकल के हमको मार वार के। मार के कुछ? बहुत मारे है, साइकिल वाइकिल तोड़ ओड़ दे। कहाँ के रहा नु? पता ना कहाँ के रहा, मुँह बांधे रहा। का चाहता? रखबा कि छोड़बा? काहे राखब ना। तो जा दिया, फिर रफा दफा करा दीन जा। हाँ, करा दिया। चलो, तो ठीक है। हो गया भैया? हाँ, हो गया। जा दिया यार, सीमा है, खाना चलेगा, उठा। उठा, उठा ले, चल, उठा, चला। तुमका लड़ झगड़ के लावा, चला तू अब हमारे साथे रहो। हाँ, चला ठीक है, तोरे बिना हम रह ना पाऊँ ऐसे। अरे का ए गोरी? का हो? अरे दादा हो दादा, ई ऐंठत केने जातारू हो? होश में ना बाड़ा का?